पराते भरे में बहिनी कुल सामान रख ली है बूढ़ा। आलू दिए हैं, ना प्याज दिले हैं, ना लहसुन दिले हैं, ना आलू भल रहे, एकहू बोरिया आलू ना दिले हैं बूढ़ा। ना सरसों भल रहे, इतना मेहनत से पीट पाट के रखी, आ कुल बोरिया में भर के रख लेही बूढ़ा। चार बोरिया चना भल रहे, ओही धूपे में मर मर के मसूरी काटे पीटे रहे, और एकहू मुट्ठी ना दिए कि हाँ इहो सब के दे दें कि इहो कुल तनी दाल उल बना के खाई ली। हाँ, सोचले रहनी अलग होखब आ खूब नीक से बनाइब खाइब, लेकिन ई त उल्टा हो गइल। तेल इकट्ठा करा त नमक ना, नमक इकट्ठा करा त मसाला ना, कुल ई कुल बूढ़ा के करतन होत हवे। एकदम दिमाग खराब हो जात है, दिमाग। अलगा का भइनी कि हमरे जीव के त सासत हो जात बा, सासत। हाँ, ले लिया अलगा होखे का मजा घुघटा हो, अलगा होखे का मजा ले लिया। हमके बूढ़ा के ऊपर इतनी गुस्सा आवत है, मन करत है बहिनी नटैया दबा दे, टाइट टाइट फिस हो जाए। सोचले रहनी जा आपन आपन हिस्सा लेके खूब बढ़िया से नीके से रहे के, लेकिन का बताई, बुढ़िया के समनवा बोले के ना मन करत है, नटई दबावल तो बहुत दूर का बात है। का जानी कहिया जइहा ई बूढ़ा, जल्दी जाती हमहन सबका फैलहर रहत, आपन आपन बांट के ले लेती जा, आ खूब नीक से जियती जा। एकदम जिंदगी जियल तबाह कर देले हैं बूढ़ा। ए बूढ़ा बूढ़ भइलु काल भइलु हमका, ए बूढ़ा बूढ़ भइलु काल भइलु हमका। ना एको खेत देहलु ना एको हिस्सा, ना एको खेत देहलु ना एको हिस्सा। ए बूढ़ा बूढ़ भइलु काल भइलु हमका, ए बूढ़ा बूढ़ भइलु काल भइलु हमका। देखत है सब जाना, तीने चार दिन में अलगा रहला का नशा उतर गइल। नाही, ए दखिनाही। का भई ललका जीजी, काहे चिल्लात हऊ? ई त जब आवत ही, तब कुछ न कुछ बवंडर लेके ही आवत हई। अरे दखिनाही, जल्दी चल, जल्दी। जल्दी चली? का भई ललका जीजी? दखिनाही, ओ घरे चले जल्दी से, जल्दी से। ओ घरे का करे ललका जीजी? कुछ बतइबू त? दखिनाही, बड़ी स्पेशल खबर लेके आइल बानी, स्पेशल। स्पेशल खबर? दखिनाही, स्पेशल खबर। तू अगर सुन लेबू, त गिर जइबू दखिनाही, गिर जइबू। अरे जा ललका जीजी, कुछ बतइबो करबू? अरे दखिनाही, जानत हई, मोटका जीजी गेहूं थ्रेसिंग करे वाला मशीन खरीद ले हई। गेहूं थ्रेसिंग करे वाला मशीन खरीद ले हई? हमन के यहाँ खइला के ना आटत हवे, आ उ मशीन खरीद ले हनी? उ मशीन कैसे खरीद ले हनी? दखिनाही, हमहन के त इहवा नूने तेल जुठाए में रह जात हई जा। हमके त समझ में ना आवत ह, बड़की जीजी इतना महंगा मशीन कहाँ से खरीद ले हनी? कहाँ से पाई इतना रुपया? अरे बहिनी, ई त बड़ी अचंभव वाली बात बा। पता नहीं ई जुलुकट्टो ठीक कहत हिय कि झूठ कहत हिय। आखिर में मोटकी कहाँ से पाई इतना रुपया? हमके त लागत ह, कुल खेतिया में के पैसा चुराए चुराए रखी रही ई मोटकी। दखिनाही, सही कहत हई। हमन सबके चोरी चोरी कुल पैसा रखत रही मोटकी। हाँ ललका जीजी, तब्बे त अलगा भइल देई ना कि मशीन खरीद ले हनी। ए बतावत है मोटको के, हमहन के इहाँ खाए के ना आटे और उ मशीन खरीद लेनी। आई, चला अब्बे चलल जा। झिनकुआ के बप्पा, अरे ए झिनकुआ के बप्पा, आवत काहे ना हुआ आरतिया लेके? जा मोटको, आवत हई। का जानी मोटका आरती? ई कुल के आरती उरती गावा, और पूरा मोहल्ला में लड्डू तो बांटे के, हाँ? जय मोटका माई, मैया जय मोटका माई। जेवन कही करे के पड़ी, नहीं मोटकी मार देई। ओम जय मोटका माई, मैया जय मोटका माई। आ गई, लेकिन अकिल ना आई। अरे, ई गेहुआ थ्रेसिंग करे वाला मशीनिया का ना करे के आरती कि हमार करे के है? पता है बहिनी, झिनकुआ के बप्पा के दिमागवा में दिनों रात हमही चढ़ी रही थी, यही लिए आरतिया हमरे किए हैं। गदहू, मेहरारू का आरती करत हुआ, मेहरारू का। मोटकी हथिया त हमरे बेटवा के एकदम अपने बस में कर लेले हिया, बस में। अच्छा झिनकुआ के बापा, गावा और ई पूजा पाठ खतम करा। अभी भर गाँव मोहल्ला में लड्डू तो बांटे के बा। वो बांटत तब्बे तो सबके पता चली कि हाँ, तो गेहूं थ्रेसिंग करे वाला मशीन लेके आइल हई। तो जेके जेके गेहूं थ्रेसिंग करे के होई, उ हमार फोन नंबर नोट कर लेई। सब जाई नोट करा, 73 76 72 72 69। हमार मोबाइल नंबर हउए, सब जाई नोट कर लीहा। तो अच्छा, तब हम चलत ही तनी मोहल्ला में लड्डू बंटवा देई, बहुत देरी होत है। बस बप्पा से कहनी, गेहूं थ्रेसिंग करे वाला मशीन लियावे के है, चाहे जैसे लियावे के है। झिनकुआ के बप्पा हमके इतना मानत है, इतना मानत है कि लोन पे खरीद लिया है मशीनिया। मोरी मैया रे, मोरी दादा रे, अरे ई मोटकी हमार लइकवा के बर्बाद कर देहलस रे।